दे, अरे मेरे मोटू। हाँ, कुल मिला के अब पगलाई मत किया, अब संस्कार रहबू फिर आगे। खाना भी बन गया और बर्तन भी धुल लिए है। अब हमार तबीयत इतना ज्यादा खराब होइ गया बाबा, हमका चक्कर आवत है, बहुत तेज चक्कर आवत है, हम का करी? पहले हम दवा खाई लेई। के कहे कि ससुराल में लड़की जात हिन, पहिले 4-6 दिन आराम करत हिन और ससुराल वाले काम नाई करौतिन। और यहाँ जब से हम अपने ससुराल में आए हैं, एक दिन भी आराम नाई किए, रोज काम काम। सुबह उठा, उठा, सुबह होइ गवा, उठा, सुर कपारे चढ़ि गए, कब काम धाम होए? इतना सुने के पड़त या, हमार सपना लगत ना सब अधूरा रह जाए। अब हमार पेपर नजदीकान बाटे, हमका पेपर भी दे जाए के बा। अब हम पढ़ाई करी कि यहाँ चौका बेलना संभाली? यही नाते माई से कहत रहे, "माई, अबे हमार बियाह मत कर।" कहे, "नहीं बिटिया, तोहरे ससुराल के लोग बहुत अच्छा हैं, जौन लड़का से बियाह करत है ना, वो तोहार बहुत ख्याल रखे।" अब ये तो बा का हमार ख्याल रखत हन। अब सारा काम करे, कब पढ़ाई करब, अब कल ही हमार पेपर बाटे। हमका तो कुछ समझ में ना आवता, हमका बहुत टेंशन में बा। बहुत तेज चक्कर आवत ही, हमका कुछ समझ में ना आवता, हम का करें? हमका चक्कर आवत ही। ए, तो चला घरे में, चला। तू छोड़ दा, हम चली जाब। तू हमका मत पकड़ा, तू हमका छोड़ दा। चला, तो हम घरे में पहले पहुंचा दी, तो हम चला जाती। चला, आराम कर पहले। चक्कर आवत ही हमका। आराम कर पहले। कल हमार पेपर है। चुप, दिमाग चढ़ा पता जो है, ये पेपर में तोहर खाता ही बाटे। शरीर स्वस्थ ना हो पावता, पेपर आए, पेपर आए, मरत आ जाओ। तो का करी, इतना दिन से पढ़ाई करे है, तो अब हम पढ़ाई छोड़ देगा? पूरे पढ़ाई चक्कर में तोहार शरीर चली जाए, पढ़ाई लिखाई हमरे काम में आए का? यही लिए अपने मम्मी पापा से बोलत रहे कि हमार शादी ना करे, तब तो कहेन जा बिटिया, बहुत बढ़िया परिवार है। मतलब तू बीमार हो, तू ढकेल जा परीक्षा तो तू। हमरे लिए हमार पढ़ाई जरूरी बा, इतना दिन से मेहनत की है। हाँ, तो पहले आराम होइए तब पढ़ाई किहू। मरत हऊ, गिरत भारा चली जावत हऊ कि जाओ कल पेपर देबे, आराम कर तू ही। अब का दूसरा कौन दिक्कत है बताओ लड़किन से, बताओ फिर मैं। जिंदगी नरक होइ गवा बाटे। इतना हमार सोच अच्छा रहा कि हम पढ़ब लिखब कुछ बनम। हर लड़किन के सोच सही रहत है कि अगर पढ़ाई लिखाई करत है ना, जब तक कुछ बन न जाई ना, तब तक पढ़ाई लिखाई, तब तक शादी ब्याह न करी। अम्मी से भी बोले रहे कि हमार शादी मत करे, कहीं बिटिया बहुत अच्छा आदमी है। आज हमका जाकत है, हमरे हाथे के मेहंदियो ना छूटी। बताओ, हमका रसोई में सब काम करे के पड़ता, बर्तन घसा, झाड़ू मारा, पोछा मारा, कितना काम हम करी। एक भी मिनट हमका पढ़ाई के लिए समय नहीं मिला था। इतना तेज चक्कर आवत है, कैसे हम पेपर दे जाब? इतना काम तो अपने हम मम्मी के यहाँ कबो ना किए, हमरो भी भाभी आरिन, मम्मी भी कबो ना कराइन, ये घरे के का बताई, प्रॉब्लम ही प्रॉब्लम बा। कैसे चाची? ए चाची। हाँ बिट्टू। आज तो आज पेपर देवे जाए के रहल ना? हाँ बिट्टू। तो पेपर देवे ना जाबू का? हिम्मत ना है ना, हमरे बहुत चक्कर आवता। बड़ी उदास से बैठी सोई हो। चच्चा का अपने देखू हा? हाँ चच्चा, वो बाहर में बैठा है, एकदम उदास उनाऊ है। अच्छा, बाहरे हैं? हाँ। ठीक बा बिट्टी, तू चला, हम आवत ही। आवत ही, आज हमार पेपर है, मैं पेपर दे जाए के बा, जा। हाँ, तब उठा, नहा धोवा, तब जा। ठीक है, चलिए इनसे कुछ बात कही ले, पहले देखी काव कहत है, नहीं तो पढ़ाई के लिए इतना नाम सुन के भड़कत ही, हमें लागत ही हमार पढ़ाई छोड़ाई देई। साल भर एक, आज हम कई साल से कोर्स करत रहे, साल भर से इतना अच्छा हमार नंबर आए, हम बहुत खुश भए, लेकिन हमरे खुशी पे लगता पानी फिर जाए, लेकिन हम ऐसा होए न देब, कुछ भी करे के पड़े, हम आपन पढ़ाई करब। कितना टाइम होत है? अरे, तो 4 बज गवा। अरे पूजा, कुछ आराम बा? नहीं, आराम नाहीं ना, हमका ना जैसे चक्कर आवत या और मूड जैसे एकदम घूमत या भगा भगा जात। अच्छा, बचाए के आराम आराम से झाड़ू पोछा लगा दे, ताकि देखे में अच्छा लागे घर दुआर ना। अरे, अब ई सब काम हमसे ना होए, बहुत काम करे हैं, सुबह से इतना कुल काम किए हैं, अब ना होए हमसे। जब इतने बड़े घरे में आज रहबू, कमवा के करे आखिर? हमसे ना होए, अब हम बहुत काम किए, अब हमका चुमार ना, खाली सोवे दा, हम काम हम ना कर पाइब हम। 10 मिनट लागे घर दुआर सफाई कर दे, केउ आत नात गाँव देश केउ आए, का कहे हमें? अरे, उतना तू अपन काम घर में कर सकता, बाहरी आदमी ना देखे यही है। बप्पा, तू लक्ष्मी हऊ, गृहिणी हऊ। अरे भैया, हाथ जोड़त है, हमसे अब काम ना होए। जवन काम तोहका करे को, हमसे काहे करवावत हऊ? हमका चक्कर आवत है, अब हम काम हम ना करब, हमसे कुछ भी ना होए। अच्छा ठीक बा, तू आराम लेटा, जिन काम करा, आराम लेटा, आराम करा तू, आराम। हाँ, ठीक बा। हाँ, आराम करा। तू जा, हम आराम करब। ठीक बा, आराम करा, जब ठीक आ जाए तब उठू, हाँ? हाँ, हाँ, ठीक बा। ठीक बा। हे भगवान, कौने घरे मा शादी होई के हमार किस्मत जर गवा। बड़ा बड़ा सपना सजाए रहे, बड़ा बड़ा सपना देखे रहे कि जौने घरे में हमार शादी होए ना, बहुत अच्छे से रहबे, एक भी काम न करे के पड़े। लेकिन आज तो हमार ई दिन आइ गवा बा कि नौकरानी से भी बदतर दिन आइ गवा बा। सास ननद केहू तो घरे में होतिन, कम से कम बर्तन धोतिन, झाड़ू पोछा लगौतिन। अब कितना हमरे मत्थे काम भिड़ा दिया। कुछ ना करब, मुँह चुमार के सोइब, कुछ भी काम ना कर। आज ही समय होई बाबा का। अरे, कई बजा दिया? जैसे शाम, एक तो 4 बज गया। सवेरे हमार जौन हो 2 बजे के गाड़ी है भोरे में, पेपर दे हम कैसे पहुँचब? फटाफट हम रेडी हो ले, ओकरे बाद हम निसर जाई पेपर दे। बहुत समय हो गया बाबा। पता नहीं कहाँ गए, इधर इधर बैठत रहे रोज, और आज तो ये बटबे नहीं किए। कहाँ खोजी उनका? अपने पास टाइम भी बहुत कम बचा बाटे। फोन अच्छा लगाई, देखी फोन, फोन भी स्विच ऑफ आवत या, कहाँ खोजे जाई भगवान। ई तो तबीयत नाहीं सही बा, इनका हम चली खोजे कनी कहाँ चला गए। हम दिन भर खेती बाड़ी करी, दू पैसा कमाई चक्कर में, मेहरारू वैसन आई के बाटे, रोज बीमारे पड़ी बाटे। तो सब्जी उब्जी तोड़े कतौ चला गए का? फल तो बहुत बढ़िया लगा बा। अरे, टिकाई गयो का? तो यही का करत है? अब मंडी ले जाई, तैयारी करती कितना। ए, हाँ। कुछ सुनबा हमरो? हाँ, बोला। 2 बजे का हमार भोरे में गाड़ी बाटे, 4 बज गवा, कब ये सब निकला पेपर दे जाए के हमका? ठीक है, गयो? थोड़ा आराम बा, ज्यादा नाहीं। घर बटोरू? नहीं, घर नाहीं बटोरे है। जब तू घरे गृहिणी नाहीं बन सकतू, तो आप पढ़ाई लिखे हमरे कामे ना आए। पहले तू घरे गृहिणी बन दिखावा मैं, जवन तुहैं जिंदगी भर हमें तुहैं दू लड़कियां हुए, उनके संस्कार काम दे, तो आप पढ़ाई लिखे हमरे कामे ना दे। तोहरे कामे ना दे ना, हमरे कामे दे। इतना दिन से हम पैसा खत्म किए अपने माई बाप के, इतना माई बाप खेत कियारी बेच के हमरे पीछे लगाई दियन। आज हमरे लिए वो पेपर जरूरी बा, तोहरे घरे काम ना जरूरी बा हमका। तब जा, आप का करे बियाह कैलू तू पहले हमसे? अरे हम जानत होत हम बियाह नहीं करी थी यहीं। तोसे बियाह कइके पछतात है, हम पेपर दे जाब। पेपर दे ना जाए बटे। हम जाब पेपर दे। पहले घरे गृहिणी बन जाऊ, तब पेपर देहू बाद में। ई भी नाई के मन बैठा, हाँ? छुप के ताकि हमका हेर ना पावे। हम छुपा ना है, हम आए रह के अपन तू ना जाबा हमरे संगे ना, मत जा, हम अकेल जाब पेपर दे, जा। जब से आए हो, एक कतौ जाबू ना, जब से आए हो, एक काम करत ना आए हो जमाना है, और रोज नौटंकी फाने हो, बीमार है, बीमार है, पेपर दे के बहाने जमाना है, तो नौटंकी फाने हो एकदम से। पहले पता हम खुदे न बियाह करे तोसे जमाना है। घरे काम नाहीं कइ पात हैं, जइहे पेपर देबे। पढ़ाई लिखाई तोहरे कामे ना आए, जब तक तोहरे अंदर संस्कार ना मालूम बटे। हमारे सुनबन करबू जाऊ पेपर दे तू हमें, पढ़ ले पर पता न का करबू तू हमें जमाना है। अब हम चलत ही है ना, उन्हीं के पास फोन कइ देई। उहे भैया बहुत अच्छा हन, सहेली के भाई हन तो हमरो भाई हन। हम बोल देते, "भैया हम इधर से आवत है, उधर हमका ले लिया, हम तोहरे साथ हमहू चलब पेपर देवे।" आखिर उनहू तो सहेली के हमरे लिया के जाइए। मत सुना, तोहरे भरोसे है का? तोहरे भरोसे ना है, यही ना लिया जा, बच्चे लिया जा। हम फोन लगावत है पे। हेलो, हाँ भाई, कहाँ पे हो? अच्छा, वो पेपर देने जाएगी ना? भैया, मेरी तबीयत बहुत ख़राब है और मैं आ रही हूँ और सोच रही हूँ आप मुझे मछली शहर से ले लो और मुझे भी साथ में लिए चलो। ऐसा ही मेरे घर कोई है नहीं, मैं अकेली हूँ। प्लीज़ भैया, थोड़ा सा समय निकाल लीजिए मेरे लिए, मैं बहुत परेशान हूँ, मेरी पढ़ाई रद्द हो जाएगी, मैं पेपर नहीं दे पाऊँगी। ठीक है भैया, मैं घर से निकल रही हूँ और आप आना ज़रूर, ठीक है? ठीक है भैया, ठीक, ओके भैया, मैं घर से निकल रही हूँ। नहीं, नहाई वहाई तो नहीं हूँ, आ रही हूँ ना, 2 बजे का ट्रेन है, अब वहीं चल के फिर अपना कपड़ा वपड़ा ले लेते हैं, वहीं चेंज कर लेंगे। ओके, ठीक भैया। चला, भगवान करें, कम से कम लाख शुक्रिया, हमार काम तो होइ गवा। नहीं, मना करती, परीक्षा मत दे, परीक्षा मत दे। अब परीक्षा काहे दे देई? जब से बियाह कर लेके आए, तब से बीमार पड़ी हैं। घरे काम बतावत ही, काम कर नहीं पावत हैं। पेपर के नाते पूरी बीमार हो चली जात हैं। जब बीमार हो मर जाए तो उनका पढ़ाई मेरे कामे आए? बात समझ ना आवत ना बा। और यार ना फोन से बतियात हैं, कैसी बतियात हैं? अगर हम न साथ उनका देब, दूसर साथ दे वाला के होत है? दाल में कुछ काला बा। फिलहाल नहिया दे, परीक्षा देने जइहें और घरे से बाहरे निकलिन, टांग तोड़ देवे इनकर। पहले गृहिणी बनई, परिवार संस्कार सिखाई, तब पढ़ाई अच्छा लागत है। एक से एक अनपढ़ अइसन पढ़ा हन कि एक अक्षर पढ़े ना आए हैं, लेकिन संस्कार इतना बढ़िया सीखे हैं, अपन घर परिवार पूरा चलाए ना आवत हैं। ए, दो अक्षर पढ़ के ले हैं, संस्कार सीखे ना हैं। जब देखे तब जाबे, हमसे रोबात हैं। जा, अगर आज घरे बाहर तू निकलू तो हाथ दिमाग हम दुरुस्त कर खड़ा हो जी तू आज। अब हम जात हई, भैया से जना बतियाए ले हैं। अब वो नहीं, अब मछली शहर से हमका ले ले ही, तो हम आराम से पहुँच जाबे। और वो ना, अब इतना ही है, आदमी, ऐसा सा आदमी के ना कोनो असर न पड़े, हमार पेपर छूट जाए या कुछ भी हो जाए। तोड़ा सब्जी, खूब तोड़ा, ये खूब कलहर के खाया के लाई। हम जात हई, अब भी ना निकले हैं, कोनो बात नहीं, हम जात हई। अब तो चले आराम से, गाड़ी आ जाए तो बैठ के निकल लेते हैं। ए, ए, रुक, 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 रुक। कहाँ? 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 हम पेपर दे जाते हैं ना अपन। घर लौट कैसे? हम काहे लौट ले? घरे लौट, घरे लौट ऐसे। बाहरे आई गयो तो बहुत समाज सम्मान करत है। हम ना जाब। थोड़ा बैठ न कह। हमका पेपर है 2 बजे के, हमार गाड़ी बाटे, तो तोहरे नाते हम अपन पढ़ाई रद्द कर जाई, हमका जाए के बाटे। यार, यहीं लगे तू अपने बाबू माई लगे फोन लगाई दे, का तलाक ले ले, हमेशा लगे तू चली जा, पढ़ा लिखा डीएम बन जा। तोहका तलाक दे देबे। तोहरे कहे से ना मानब हम। घरे एक कान हमार रास्ता मत रोका। अगर इज्जत बिगाड़े को यही बतिया, नहीं चली जा घर में चुप मार के। अरे एक काम कहीं नहीं पावत हो, परीक्षा देना से पता न कैसी हाल हो बतिया था, हमें लिए चला, हम मर गए हैं। परीक्षा दे रही है, एक अच्छा संस्कार ना हो, पता नहीं दो अक्षर पढ़ने हैं, परीक्षा दे रही है। पढ़ाई लिखाई लोग कहते हैं कि संस्कार सीखे चाहे, संस्कार एको बटपे नहीं किया। हमसे जुआन लगी ही परीक्षा दे, चला देवाई परीक्षा तो है। ये नमस्कार। कुल मिला के देखा जाए, पढ़ाई लिखाई हर इंसान अपन लड़किया लड़की बिटिया पतोह करावे चाहत हैं, ये उद्देश्य कि पढ़ लिख के संस्कार में रहे, मान मर्यादा में रहे। लेकिन हमका ऐसा लगत बा कि पढ़ाई लिखाई अगर औरतें करत हैं तो काफी, सब औरत ना का भाई, कुछ औरत पढ़ाई लिखाई से इतना घमंड, इतना अहंकार, पैसा कमावे इतना चूर हो जात हैं कि अपन परिवार तक त्यागे के गलती कई बैठत हैं। तो कुल मिला के भैया हम ही कह जाते हैं, चाहे केहू लड़की हो, केहू बहन बिटिया हो, अगर लड़की या औरत परिवार में संस्कार ना सीखत हैं, संस्कार के मर्यादा खिलाफ जात हैं, तो उनका पढ़ाई लिखाई कराए से कौनो फायदा हमका ना समझ में आवता। अब यही हमार अनुभव बाटे, फिर जैसन होए कमेंट में खुदे आप सब बतावत जाए। अगर तुम्हें कुछ बोले को बोल दे पा। अगर भाई लड़की की शादी हो गई, लड़की ससुराल आए हैं, तो पति अगर उन्हें जौन चीज से रोकत ठोकत हैं कि ये चीज नाई करे के बा, तो पति भी इतना अनपढ़ और गंवार नाई रहते हैं कि तोहार पढ़ाई बेकार करें। अगर पढ़ाई के साथ साथ तू अपन संस्कार अगर भूल जाबू, तो भाई मजबूर होके पढ़ाई उनका रोके के पड़े। अगर वही तू घर के भी काम अपन देखा और साथ में पढ़ाई भी देखा, तब केहू के पति इतना पागल नाई रहते हैं कि तोहार पढ़ाई रोके। और देखा ही कॉमेडी हो जाए, अरे मेरे मोटू। हाँ, कुल मिला के अब पगलाई मत किया, अब संस्कार रहबू, फिर आगे तो हम परीक्षा देवा देबे हम। भैया, फिर नेक्स्ट वीडियो में जैसे हमें कमेंट लिख बतावत जा। बाय बाय।